का बे, तई हियाँ बैठा है सारे? तोहका हम बैठे के पैसा देइत है, हैं? सारे कुछ बोलबे? बोला ना, 70 वाली पियाई के ने, अबहीं यहीं लागब गिराई के मारे तोहका। अब भाग जाबा हियाँ से। अरे यार काका, ई ठेका है ठेका, कौनो ठेला ना होए कि चिल्लाए चिल्लाए बुलाऊ और चिल्लाए चिल्लाए बेचब, समझे? चाहे जवन होई, तै बुलाओ और बुलाए बुलाए बेच, नहीं तो हियाँ से निकल ले, समझे कि नाय? अरे यार काका, सुनब्या तौ हमार बतिया। हम कुछ ना सुनब, और ज्यादा हमका सुनौबे ने तो लात खाबे, समझे कि नहीं? ले ठीक है काका। आवत जा भैया हरे, आवत जा, दौड़ दौड़ी आवत जा। बढ़िया बढ़िया दारू, 70 वाली, किंगफिशर, जानेमन, चैंपियन हो, 65 वाली, मेजर, 150 वाली, विस्की, मैजिक मोमेंट, बियर, कुल लइ जा छिनारी के। अरे रुक, रुक, रुक। ई बताओ, कवन कवन दरुइया के नमो बोलत है, हाँ? सरऊ नाही तू दरुइया अपने पास बाटे, बस वैसे चिल्लाए पड़ा है, "आवत जा, आवत जा।" ये जवन जवन नमवा लई के तू बुलावत है, पता ना छिनार हमरे खुदे ना समझ में आवत है। अब का जानी ई दरुइया अपने दुकनिया में बा कि नाई बा। बस मुँह फाड़ दे है, हैं? मुँह फाड़ के बुलाई ले है। अब पहले हमका देखे दे दुकान में, अगर उ जवन नाम ले ले तू बुलाए हो ना दारू होए, तब तो बोले, नहीं तो कहे पहले सनके जिन, नहीं जूता लात खियउबे तू, समझे? और जानता पियक्कड़ सारे हियाँ आए जहिने, वो देखते नहीं, दुकानदारों को चाप देथिन। हाँ, अब बोल। लेकिन सुन, बियर देखत है ना, बियर एक बची बाटे है, अब ओका दोबारा मत बोले, समझे कि नहीं? काहे यार काका? अरे सारे, ओका अपने सब बरे रखे बाटी, सुअर। अरे यार काका, तुम्हारे मन की बात बोल रहे यार काका, सही बहुत मजा आई काका। चल चल, बहुत खुश मत हो, समझे? और जाएगा तुरंत, चल शुरू कर बुलाओ, नहीं जान ले भाग जाई, समझे? और हाँ, तनी नए स्टाइल में बोल। अरे आवत जा भैया, अरे आवत जा, कुल ले ले, कुल, कुल ले ले छिनारी के, झूठ नहीं फालतू में रखी बाटे, कुल ले ले। गदहा सारे, तोरे बाप के दुकान है, है? यहाँ तो सारे दारू बेचे है तो हमहू के बेच देवे लागत है। ससुर, तोका कहे नए स्टाइल में बोल ना, नए स्टाइल में बोल। ले यार काका। संदेसे आते हैं, तुम्हें तड़पाते हैं, संदेसे आते हैं, तुम्हें तड़पाते हैं, कि पैग कब लगाओगे, कि पैग कब लगाओगे। कि तुम बिन ठीका सूना सूना है। हो, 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 हो। ई का रे सारे, हैं? सरऊ ना है देशभक्ति गाना खराब करत है। अब भाई जे सुने का कहे? अरे यार काका, एका देशभक्ति नाय, एका दारू भक्ति कहाथिन, दारू भक्ति, समझ्या? अब हम देश के नाम खराब करब? आखिर बतावा, हम खुदे उही देश में बाटी है यार। हम हमेशा यार काका देश के लिए आपन खुदे कुर्बान कइ देई सब कुछ, न्यौछावर कइ देई सब कुछ। तू कहत ह देश के नाम खराब करत ही, धत तोहार कही। अरे यार छिनारी के, इतना ठीका पे घूम के चला आए, लेकिन हमरे मनपसंद के दारू हमका नाय मिली। अब जान ल तोहरे ठेका पे आई ही, हम बहुत उम्मीद लगाई के आई ही। ए, छिनारी के, का जनी कहाँ ग रहा तू, मरा मुँह से नाय सकल लइके। देखा भाई, हम तोका हेर के देत ही है। ले यार, छिनारी के, हमरे यहाँ न मिले तो बेकार है। अरे यार, आज हमका बहुत मजा आई, बहुत मजा आई आज हमका। जाना अपने मन पसंद दारू पाई के। लेकिन यार, ई बतावा, तू यार पिछले जन्म में यार बिचखोपड़ा रहा का यार? मुड़िया छिनार तोहार कैसे यार पूरा घूम गई रही। हम तो कहे छिनार गई आज। जैसे छिनार एकदम बरर गई रही यार। यार कैसे, मतलब हम समझ नाहीं पावत ही है, हड्डी नाहीं का तोहरे अंदर बा? अरे खैर छोड़ा, जाए दो, ओकरे बारे में बात बात किया जाए, लेकिन बहुत मजा आई यार, हमरे मनपसंद के दारू हमका मिल गई। अरे यार जान ले इतना मजा, अरे का बताई। आई हो मेरी जिंदगी में तुम शराब लेके, इस ठेके पे ही तुम रहना, हाय। सारे गायक बनैया, यहाँ बुचरऊ के उतारब चप्पल ना, वहीं लगाउब दुई चप्पल। ससुर कहत हाँ आए हम, ए, कहवाया तो जी ना वहीं। यहीं लागब लतियावे दुन्नो जने ने, ते गाना बजाना तोहर से बंद होइ जाए। सारे अंताक्षरी लड़ावत हाँ। अरे यार, इनका बोला ही दे, ये हन बकलोल, लतहूँ लछिनियार एक पिए। अरे नाही यार, हम ई सब नाई लेत जानता है, बेच देते ही भले, लेकिन लेत नाई सब, ये हमारा आदत नाई है। अरे नाही, ला छिनारी, ला तनी से। अरे मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो। ये शराबी नहीं, इनको लात घूंसा दे दो, और अगर कम पड़े ने तो चप्पल जूता दे दो। शांत रह तू, तोसी नाई होता है, समझा?